भौजी, हम तो कई दिन से आए है, हमका आए 15 दिन होइ गवा। अरे मोरे माई, 15 दिन होइ गवा, और हम तो कहियो देखबे नाहीं करे। अरे भौजी, का देखबू, जब तू घरा मा से बाहर निकरबू तब तो ना देखबू। अब यही घरइन में तो घुसरी रहत ही दिन रतिया, का जानी का करत ही। हाँ हो बहिनी, खैर ठीक है कहत हया। अब एनहन बिचवा हम घर से बहरवा नाहीं निकरते ना, अब कम कइ देहे हई। या बहिनी, बतिया ई बाई ना, का जानी कवन चपराही हमरे झिनकवा के बापा से आके चुंगली लड़ाए देहे रही। अरे मोरी मैया, का भवा भौजी? का जानी कवन चपराहिन रही, कहती रही बड़की जीजी गौवा गौवा घूमा करत हिन दिना भर। अहि रे मोरी मैया, के रहा भौजी? अरे बहिनी, का जानी कवन रही चपराही, मिली जाती ना त ओका झुआटा झुआटा उखाड़ डरतेन हम। आ जानती है बहिनी, चुंगली लड़ाए देहे रही एक मारा हमरे झिनकवा के बापा, हमका ऊ लात लात मारे रहे, ऊ लात लात मारे रहे कि पूछा ना बहिनी। हाँ बहिनी, लतना मुकना एकदम मारे रहे हमका, एकदम बाला भाई। हाँ? अब जानी बहिनी, तब से हम हे या ऐसे, या ऐसे, जैसे न हम आपन कान पकड़ के ऐंठ लेहन और कसम खाई लेहन कि आज के बाद हम गांव भरे में घूमे ना जाब कहियो। हाँ? का जानी कहाँ के चपराहिन, बस मीठ मीठ बतलइहैं हमसे नीक नीक। आ तवन देखत हया बहिनी, पीठ पीछे जाए के चुंगली लड़ावत ही। हमका चप्पल चप्पल खुंदुआवत ही, पिटुआवत ही खूब। हाँ? अरे भौजी, का कहत हया, गौवा के मेहररुआ के इहे काम आटे कि यार के चुंगली वहाँ लड़ावे, वहाँ के चुंगली यहाँ लड़ावे, बस और कौन काम बा? अब एकरे अलावा कौनो काम है ही ना, नहीं और त का करे, वही कम से कम चुंगली लड़ावे, चारी बार झगड़ा ही करावे। अच्छा छोड़ा, ई कुल हटावा बहिनी, अब ई बतावा, कैसे हो, कहाँ बहरियानी परी आज? अरे बस कुछ ना भौजी, बस तोहरे लगा आवत रहने, बहुत जरूरी काम बा। जरूरी काम बा? अब कैसे हो भौजी, अरे बड़े सबेरे सबेरे कपड़ा वपड़ा छांटी धोई डारी। अरे बहिनी भुलाए गए, चटकीला खिया बियाहवा नाई परा बाटे, चटकीला बेटौना का। अरे हाँ भौजी, वही बियाह के तो हमहू आए हई। अच्छा अच्छा, बस बहिनी वही बियाह के तैयारी हुआ तो भाई जान लिया। अब ललकी घर दुआर साफ करती बाय और दखिनाही जौन बाय लीपती बाय, त हम कहन लावा कपड़े लत्ता कुली छांट धोए के फैलाए दी, बढ़िया घाम खुला बाय। बढ़िया बा भौजी, तोहरे सबके बढ़िया। मुला तो एक बात ही बा बड़की भौजी। हे बड़की भौजी, जस तोहरे तीनों जनी देवरान जेठान मिलके घरे कुल काम कई लिया थू, वैसे अगर सब देवरान जेठान मिलके कुल काम कई लिए, तो घर जान लिया एकदम स्वर्ग बन जात है वो बड़की भौजी। और हियां तो देखा थू बड़की भौजी, एक एक देवरान जेठान रहथिन कि एक दूसरे के देख के ये समियर जरथिन, ये समियर जरथिन कि का बताई। वही मन के हाई मसम चूर, वही मन के हाई मसम चूर। अरे तो बहिनी, ई बतिया नाई जानी, पांचवा अंगुरिया एक बराबर थोड़ा हुआ था। अब जब सब जनी एक्के खान होइ जाए, तो का करे, घर भरे में महाभारत ही हुए। हाँ हो भौजी, सही कहती है। अब भौजी, अब हमहिन का देख लिया, हमहिन का। हम केतना बढ़िया सीधी साधी हई, आ मुला तो हमार जेठनिया जवनी बिया। अरे भौजी, हमार जेठनिया एतनी खाई तड़ी बा, एतनी खाई तड़ी बा कि तुमसे हम का बताई। हाँ? हे भौजी, तू इहे जानी लिया, हमार जेठनिया खरे से झगड़ा करत है, खरे से। हाँ बहिनी। हाँ, और का भौजी, कहत हई जब से हमार विदाई भवा बा, तब से हमार जेठनिया ना हमका देख के एकदम जर के कोयला होइ जात है, कोयला। हाँ? हमका देखते भरे में एकदम जर जात है। आ हरदम गलुक्का फुलाए रही है, हरदम। अरे मोरी मैया। अब भौजी, हमारे बूढ़ा कहत ही रहिन, पहिलवा ऐसा नाई रही तोर जेठनिया। मुला तो तोहरे अउते ये बदल गई काई कैसे? अरे बहिनी, बहुत जनी ऐसे रहथिन, देवरानी के देखते भरे मन के पानी पड़े लागत है। हाँ? लेकिन तू देखत यहाँ हमरे सबका, हमरे सब तो इसका बहुत सोचबा नाई करे। अरे हाँ, हाँ भौजी, उ तो देखते है। अब खैर छोड़ा भौजी, अब जइहा ले बैठे तो बैठे, आ नाई तो वही अपने रही और हम अपने रही। हाँ, नाही तो। हाँ बहिनी, आजकल के तो इहे जमाना ही बाय। ना तो बहिनी केहू बर्दाश्त करे चाहे एक शब्द, आ ना तो केहू सबर करे चाहे। अच्छा तो ई बतावा बहिनी, कवने काम से आई रहे हो? हाँ, नहीं तो ई बतलावे करा। अरे भौजी, आए रहे ना, चार ठो लहसुन मांगे धरे हुआ तो दई दिया। हाँ भौजी, नई आलू चुराए हैं ना, तो उहे खवैया रहे ना, कहन जाई चार ठो लहसुन मांग लाई तो चटनी वटनी तीन पीस ली। अब वैसे भी भौजी हम फ्री में नहीं मांगत हई, तो पैसा ले ली पैसा। अरे भौजी, हम कहन वैसे भी पैसा खर्चा हुए खरीदहिन का पारे, तो हम कहन काहे ना तोहरे खिया खरीद ली। सुने है तोहरे खिया लहसुनवा बहुत बढ़िया बढ़िया परत है, खूब बड़ी बड़ी आड़ी। अरे भौजी, लहसुनवा थोड़े ही ना चाही चटनी भरे का, हुआ तो 4-5 किलो दे दिया। अरे मोरी मैया, 4-5 किलो लहसुन का करबू बहिनी? अरे भौजी, बात ई बाय ना कि अब की जात है हम बम्बई, तो सोचन यहीं से लहसुन वहसुन खरीद के लेहा जाई आपन। अरे बहिनी, इतना जल्दी बम्बई प्लान कैसे बन गया तोहार? अरे भौजी, अब एक बताउबे करेन हम अपने जेठनिया के बारे में, कैसे है हमार जेठानी। रोज हमारे घर में कच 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 हुआ था, ई कच कच हमें पसंद नहीं ना हो भौजी। अब यही कच कच से हमार जीव उबियाए गवा बाय। हमार जेठनिया हमका देख के हरदम मुँह फुलाए रहत है। वही के मारे हमरे दुल्हा कहिन, "चला तुहका बम्बई घुमाई लाई।" कहिन, "चला अबकी तू हमरे साथवइ चला बम्बई, रोज रोज के झगड़ा से मिल जाए छुट्टी।" हाँ, अच्छा बहिनी। हाँ, तो और का भौजी, ना रहे बांस और ना बाजे बांसुरी। हाँ, नाही तो। अब वैसे भी भौजी कुल तैयारी होइ गवा बा, सब पैकिंग वैकिंग कइके धइ लिहे हई। माई हमार दुइ डब्बा अचार देहे बा, दुइ डब्बा घिउ देहे बाटे, अब कलिहा रतिया के ढूंढी बनाई लिया गवा बा, लई जाए की ताई। दिनम खाए वाए सही रहे, बढ़िया ढूंढी उढ़ी खाए के पानी पी लिया जाए। अच्छा बहिना की ताई 2 किलो चाउर भुजाए देहे हैं, 1 किलो चना भुजाए हैं, तो भौजी सब पैक कइके एकदम फिट होइ गए हैं। बस भौजी इहे चटकीला किया जवन बियाहवा भवा बा इहे पार होइ जाए, तब वही लागे निखार लियब हम। और सुनिन ना भौजी, बम्बई में लहसुनवा बहुत महंग बिकात है जाना। तो हम सोचेन भौजी ना, काहे ना अपने गाँव में से खरीद के लेहे चली ई लहसुन प्याज। हाँ? हाँ भौजी, यहीं से खरीदे रहा तो का करे ढेर रुपया खर्च होए। खैर बतिया तो ठीक है कहत यह बहिनी, मुला तो का बताई हम। अरे बहिनी, हमरे लहसुन खाए भरे का नाई ना, तो हम बेचे का बताई तुमसे। मुला तो भौजी हमरे अम्मा कहत ही रहिन, कहत रहिन बहुत बड़ी बड़ी आड़ी पड़ा था लहसुनवा। और पियजियो जवन बा पौआ पौआ भर हुआ था एक एक ठवर। अरे बहिनी, कहत है तू गौवा भरे में चाही जेसे पूछ लिया। अब के केउ का लहसुन नाई नीक के भावा रहा, सबका ही लहसुनवा मारी गवा रहा। अब का जानी काहे। अब पियजिया के बहिनी, पियजिया के तो जैसे लकवा मारी गवा रहा। हाँ? हाँ बहिनी, यही के मारा बहुत संभार संभारे अब की हमरे सब लहसुन प्याज ऊज करा जाता बाय। अब तब से चार पाँच दा लहसुन खरीदबा करे हम। अब बहिनी हमरे हुआ तो हम तुमका तुरंत ही दे दिए, इनकार ना करे तुमका हम। अब हाँ, हाँ भौजी, उ तो जानता ही है, तब भाई तो तोहरे में खियाएन है। अब लहसुन प्याज तो नाई ना बहिनी, लेकिन हाँ धनिया बाय, धनिया अब की बढ़िया पूरा हरे भाई रही, चार बोरिया बढ़िया। चार बोरिया धनिया निखरी रही भौजी। अरे बहिनी, सिला सिलावा चार बोरिया धनिया निखरी रही अब की। हाँ, अरे भौजी, धनिया तो हमरे धरी बाटे, हमरे किहाँ एक बोरिया निखरी गई रही। तो बहिनी, यह धनिया वनिया बाय हमरे, लहसुन प्याज तो नाई ना। अब बहिनी, खेतवा में तो छोट छोट परी बाटे, खेतवा में ना तैयार भवा बाय, ना तो खेतवा में के खोद के दे दी। अच्छा चला भौजी, कौनो बात ही ना, ना जब नाई ना तो नाई ना, हाँ नहीं तो अब जाब वही बम्बई में खरीद लियब। त बहिनी, कहिया जात यह बम्बई? अरे भौजी, सुकवा शनिचरवा वाले तो जान लियो बियाहवा पार होइ जाए तो इतवार के दिन निखरब, इतवार के दिन, इतवार के दिन के गाड़ी बुक बा हमरे सबके। अच्छा बहिनी। अच्छा तो फिर ठीक बा भौजी, जब नाई ना तो देखी कि जान और केहू के मिल जाए तो ठीक बा, नहीं तो वहीं बम्बई में खरीद लियब, हाँ नहीं तो। हाँ, हाँ, चला ठीक बा बहिनी, जा देख लिया। हमरे नाई ना बहिनी, नाई तो हम तुहका तुरंते दे दीत। अब रुपया पैसा का बाटे? अब अपने न घर का मनई का कुछ दिया कर रहा तो का रुपया पैसा लिए? अरे तो भौजी का भवा? ये कत्ता बहिनी कहिया आई गई? अरे दखिनहा भौजी, तोहरे सबके दर्शन ही नहीं मिलत, का जानी कहाँ रहत हियो? का जानी कौन भीरी पारा रहा तोहरे दो जनी का? हमका आए तो 15 दिन होई गवा। अरे बहिनी, मुला अब की बड़े दिन बाद आई नइहरे। अरे तो हाँ भौजी, जनबे करत हू बियाहे के बाद कहाँ वतना आवे के मिलत नइहरे। हाँ बहिनी, बतिया तो सही न कही। अब देखा तो वहाँ बहिनी, हमरे सबका 2-2, 3-3 साल होई जात है, नइहरे के मुँह ही ना देखे के मिलत। हाँ, और का, ये जान लिया कलूटा बहिनी, तोहरे किस्मत बढ़िया बाय। जब मन कहा तो लप से नइहरे पहुँच जात हो, जब मन कहा तो लप से ससुरारी पहुँच जात हो। कहो जानो सुनात रहा, तोहार माई कहत रहिन, अब की जात यह बम्बई। हाँ हो भौजी, हाँ, अब की एतवार के बाय गाड़ी हमरे सबके। अब की एतवार के निकल लिया जाई, है बियाहवा पार होई जाए बस। हमार दुल्हा अब की हमका लेके जात है बम्बई घुमावे। एक जने हमरे दहिजरा क पोता है, चार चार गो दहरा होई गए हमरे, मुला तब आज तक कहियो नाव नाई लिहिन कि चल तहिका घुमाए लाई बम्बई दिल्ली। अपना तो जाए के बम्बई मजा करता है और हमका यहीं गाँव में छोड़ देहे हैं। हमका यहीं गाँव में बझाए चला गा है, यहीं खेते में बाझी रही। मांजी, सैंती, बहारी, खाना बनाई, खवाई, बस यह कुल में हमका भूज डारता है एकदम। अब इतना कुल करे के बाद बहिनी ऊपर से इनके माई जवनी है। हमरे बुढ़ंचा तो बहुत टांडा मचाए रहत ही रोजे। कभो कहिहैं दाल ही नाहीं नीक बना बाय, कभो कहिहैं सब्जी नाहीं नीक के बना बाय, कभो कहिहैं नमक ज्यादा बाय, कभो कहिहैं कम बाय। अब बहिनी अब्बे उनका कह दिया बनावे का ना, तो वह पान घोबावा बनाए के धई दइहैं, चाहे भैंसिया का कुकुरिया न पूछे, कहिहैं बड़ा नीक बनाए है, बड़ा नीक बनाए है। अरे बहिनी, हमरे बूढ़ा एक दिन मछरी बनाए रही, जवन ढेर कुल्ला पानी भर देहे रही नहीं एक भदिया निकी, बहिनी खाइन भरे का, वही में नहाए धोए लिया था, जूस बनाए देहे रही। हाँ? या बहिनी, हमार मन कहत बा, यही कलूटा बहिनी के साथवा हमहू निखरी ली बम्बई। हाँ? अच्छा तो ठीक बा भौजी, अब हम चलत हई, बहुत देर से आए हई, नहीं तो हमार माई हेरत हुए कहाँ चली गई। अच्छा ठीक बा बहिनी, चला चला, बहुत देर होई नहीं गवा। अच्छा चला हो कलूटा बहिनी, मुला तो जब बम्बई पहुँचू तो बतायू फोनवा कई के, तिनची हाल चाल हमरा सब लई लिया करबे। अरे हाँ हाँ भौजी, काहे नहीं, रोज फोन करबे तोहरे सबके लगे, वीडियो कॉल में बतलावा जाए। चला फिर बहिनी, आलू आलू चुराए हा, जा खाए लिया गरम गरम, नाहीं तो सराई जाए। हाँ भौजी, भूखिया तो बड़ी जोर लाग बाए। जा बहिनी, जा फिर खाए लिया। देखत त वहा बहिनी, केतना बढ़िया दुल्हा पाए बा कलूटी। बियाह भए बहिनी, अबहीं एक्कौ साल नाय भवा, जाके दुल्हा एका बम्बई लइ जात है घुमावे। आ एक जने हमरे यहाँ है, ना तो हमका कहियो घुमावे लइ जाए के नाव लेहा, ना तो अपना गए। जिंदगी भई है, कौन अगुवाड़ा करे कौन। अरे बड़की जीजी, कहत रहन चला कलजनिया पर के जवन घसिया देख के आवा गबाई, चला काटि लावा जाए, नाहीं तो मेहररुए काटि डारी है कुली। अउ हे जीजी, आज सुबेरवा देखे वही पच्छू टोलवा के कम से कम 12-15 मेहरारू रही। कुल मेहरारुए वही कलजनिया के वरिया हंसिया अउ टूका लइ लइ जाती रही। हे जीजी, हमका तो लागत बा उहे घसिया काटे गई रही होइहैं। जवन अपने सब घसिया देख के आए रहे जीजी, जहाँ हुआँ पहुँच गई अगर सब जनी, त एक खर न पाउबो जीजी, एक खर। हाँ? हे जीजी, हमार माना तो चला चल के घसिया काटि लावा जाए कुली, ना तो यक्का पाउबू ना। बतावा ले बहिनी, हमरे वारी घासी पाती के बहिनी कहूँ नामई निशान नाई ना। जहाँ मेहररुए पहुँच जात ही एकदम दलिद्दर मचाई दियत ही। अरे तो जीजी जानी ना, यही सैतिया उहई दसा बाटे। हे जीजी, आज तू जहाँ घास देख के आउबू, बिहान वहरी काट छोल के लइके निखरी लइहैं मेहररुए। अब तू यहीं देखतीन रहि जाबू। अब जीजी जनबई करत हू, जहाँ एक जनी बहिरिया परिन, तहाँ मनही देखी दाखा चार छह जनी और पछुआए लिया थी। अरे ललकी दखिनाही, तब तो अपने सबका पाछे नाय हटे के बाय। चला देखी अपना सब काटी लावा जाए। अब बरसिनिया तो हमरे सींचा बाय, नाय तो बरसिनिया न रहे तो हमार भैंसिया का खइहैं। अब अगर जो खइहैं न कोई तो दुधवा कैसे दइहैं? आज संझवा खीरियो बनवइया रहे। अरे जीजी, खीरिया हमहू पियाई दी थोड़ी के। हाँ जीजी, एक गिलास हमहू दे दी खीरिया। अरे काहे ना ललकी दखिनाही, काहे ना पियाउब? अब तोहरे सब तो हमार सखी सहेली हुआ, तोहरे सबका ना दियब तब और केका दियब? अच्छा तो चला जीजी, चला घसिया काटि लावा जाए समकिया रे। अच्छा फिर चला काटि लाई जब तोहरे सब का इहे मन बाय। या जीजी, अबहीं हम खाना नाई खाए है, सोचत है घसिया काटि लावा जाए तो वही लागे खाना वाना खाबे। अरे दिलवा के बतिया बताई कैसे, सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे। हे मनाई कैसे, हाँ मनाई कैसे, सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे। सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे। संझा वैसे रूठल सैया खाना नाही खाए। अरे संझा वैसे रूठल सैया खाना नाही खाए। ओकरा ही आगे पीछे कुछ ना सुहाए। ओकरे ही आगे पीछे कुछ ना सुहाए। चूड़ी फूटल कंगना खनकाई कैसे, सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे। चूड़ी फूटल कंगना खनकाई कैसे, सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे। नमस्कार भैया बहनी लोगन, ई हमार नवा नवा चैनल आए और आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब करा जाए और बहनी साथे साथे घंटियो दबा दिया जाए। तो भैया बहनी आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अच्छी लागो तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। अब मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय, टेक केयर। हाँ बहनी, आप लोग हमार वीडियो देखा करें, मनोरंजन लिया करें और खुश रहें, मस्त रहें।